बतावा, एक जनी हमरे हईन, अब बनाउब, खियाउब, कचारब, पछारब, गोबर, हिल्ला, अब दू ठे गोरू बायन, घास काट के लियइहाँ, मरिहाँ, झरिहाँ, अउ ओन सास पतोह आइन हईन बम्बई से, आज 4 महीना आए होइ गयल। अउ अबे तक ये सब खटिया का कल तोरत हईन, न एक एक काम धंधा करिहाँ, अउ पतोह हमारो धरा का धरा बनवत बा, अउ जैसे लगत है कि परोसा जात है, ओना पतोहू के, उनके सबके परोसा जाई, तब उ सब परोसा खा ली। ई ना कि लपटियाई के ओके भाजी काट देई, मसाला पीस देई, अउर नहीं तो गोबर के उठाई लेत बा, के कोयन नाई देत बा ना। जैसे लागत है बम्बई बनौले है, लम्बा लम्बा चाउर खइले बाइन, अउर वह लम्बा लम्बा करके निगाह में आवाला। हाँ, ए पुजवा, आज कहा पुजवा से खाना मत बनाए, तब समझ में आई पुजवा के, तब इनकर सबका गांड जब धिकी, तब नचिहैं कि कैसे बनाए खाए जाला। बम्बई बनौले, बम्बई में रहिन, गांड रगड़त रहिन, नौकरियो करइ और बनैबो खाब करइ। यहाँ हमरे पतोहू का धसक कैले हैं रंडव। अब अलगाउब बन्हा देश चोदव के, अब इन्हें छोड़ब नहीं। अब बहुत अजीब होइ गयल है एकदम। आय? अब पुजवा के कुल काम कर देब बंद कर, अब सब बांट के करी, एक बेला तोहार पतोह करी, एक बेला हमार पतोह करी, तब तो भाई चली, और नहीं तो अपन अपन फरक होइ जाए। अब हमरे बस का नहीं है। अरे गोरुअन के कोयर सोयर नाई हो कि नाई? आय? हाँ, नहीं भाई। कोयर गोरू खात हन? सब का। खाना उना बन गयल? अबहीं खाना बन जाई। हाँ। अबहिंया तहार खाना बन जाई। अच्छा। तब ओ सास पतोह का करत है? ओ सास पतोह अपने पतोहे के लेके बैठल बाइन, बाल झाड़त बाइन, और मीजत बाइन, तो सब्जिया के मीजत। अरे राम राम, नोखे को नहीं पतोह, पतोहू के मीजत है। आज तोहरी ना जान हो कि पतोहे को था करी, तब कुछ समझलू, सोचलू हमरे बारे में। अरे बहनी, तो हम गाँव में हई ना, देश में हई ना, वो परदेश में हई, कहाँ बासमती चावल खइले हई सास पतोह। हम तो देश का ही गोबर हिल्ला वाली हई, तो हमें तो जौना यार घास रही, हमार समाज का लाज बा, ओके समाज का लाज है, उ जैसे जिंदगी भर नंगी अपना नीच, वैसे पतोहो के बनावत बा। भोगी उ कि हम भोगब? दुनिया ओके थूकी, हमें ना थूकी, हमें तो समाज लेके चले के बा। जल्लू, समाज का लाज हो, भगवान का डर हो। आय? ए दौरान, यहाँ आवा हो, ए गायत्री, आज सब फरियाई ले। आय? का होई? तू सास पतोह हऊ? हाँ। आय? तोहर सबके काम धंधा ना निक लागत? का काम धंधा निक लागे? आय? तोहार छोट बा, कह दे तो का कट जाए का? हमार छोट हत केतना करी, बतावा, ई बम्बई बनौले हऊ? तो हमरे पतोह के लड़का हो, वही ना बात हो, उ जाने की का करे? तो तोहू तो से भाजी उजी काट सकत हू, आटा उटा सान सकल हू। हम अगर कमो कर तो ओकर के देखी? मतलब तो खाली अंडा की नाई अपन पतोह सेवत हऊ? बहुत बड़े घर का है। अच्छा। ओकर यहाँ नौकर चाकर है, कैसे हमें गया के सट गई, कहा दिहाते में 4 महीने से पड़ी बा। तो हुरा के कहाँ से आई तोरे पतोह के तोहई? हम अपने पतोह के बाहर के सामान मंगाए के जौन खाए त हम खिया लेब, ओकर टेंशन तोहर सबके लेवे के जरूरत नहीं ना। काहे तू हमरे पतोह के टेंशन ले? आज हमार पतोह खाना न बनाई। मत बना तोहार पतोह। हाँ, तब तोहार पार्सल और तोहार कुल घमंड मिल जाई। आज हमार पतोह खाना न बनाई। आज खाना नहीं बनाए रे। ए माँ, आज हमार पेटे पिरात है। हाँ, आज हमारा पतोह के पेट पिरात है। तोरे पतोह के है तो हमारा पतोह के हो। हाँ, तोरे पतोह के है। इतना दिन में ना फाटा, हमारे पतोह के कहाँ बनाओगे, देखा जाओ, जौने की हजामत बढ़ जात है। हाँ? तू लंबा लंबा चाउर खाई के आइल हो, कम से कम देश का लाज करल करा, समाज का लाज करल करा। हम का करे लाज करी? हाँ, दीदियो आवत। हाँ? इतना उ करत बाऊ तू? अरे तनी समाज के लाज, भगवान के लजाल करा, एकदम निचवाना नहीं चला। ओकर घरे लगा है इतना। अम्मा, कैसे इतना हल्ला होता, सुतल लिया, हमार कपार पिराए लगल। तोहर कपार पिराए लगल ना, अब समझा कि हमरे पतोह के पेट पिरात हो, खाना बनाओ जाओ। कैसे हम बनाई, हमार खाना महकत है तो कैसे हम बनाई? नहीं, तोहर जरूरत नहीं ना कहबे कि हम ही करब। आ? तो हमरा पतोह कुछ ना करे। तोहर पतोह ना कुछ करी? नहीं। तो तोहर पतोह ना करी, तू करा। हम करब, जो होगा संती हम करब। तो हमरे पतोह के पीछे काहे पड़ी हो? तो जा गोबर उठावा, गोरु के कोयन ना बा, नादवान है। हम करब। आ? करबू कुल? हाँ, हम अपन कर लेब। नहीं, हमरे पतोह के हम देखब। घरे में का तो ये ना दोनों, दोनों एन बारे करिए, जब इनका पतोह बीमार है, हम घरे में करब। हाँ, हमार पतोह धरक धरक बना बना तो सबके देख देख हमार पतोह बेराम होइ गई। हाँ? ऐसे ना, ना, खाना के बात रह गल, हमने सास पतोह चाहे जैसे बनाई या ना बनाई, हमने चाहे, हमने ना खा, तू सब अपन बना के खा ले। हाँ, हमारे अपन बना के खा ले। हाँ, हमने बाहर से मंगा के खा ले, बस, हाँ, बस। हाँ। वो कहाँ गए बड़कू जाने? बड़ा गुचुर गुचुर बोलत हन ना, कहाँ है? बड़कू ना जानिए, वो ना देखत हन कि उनकर मेहर करत हो रातों दिन। हाँ, तो हम वो फरिया ले बाज। हाँ, तो जाए दे, हाँ? अम्मा, एन के बोले तो पकड़, पकड़, तू चला चुप मार के, अपन इतना हाँ, तो कि जा, तो आई तो तार तबियत से आगना, तो जा। ना, ये हमार बेटवा आई जा, जैसे हमार हमारे पतोह ना करू। जानू ना, पतोह का मैं मत ज्यादा, उ किया करा। नहीं, हमार बेटवा है, दाज नहीं। पेड़ा ना कायदा कर दिया, हमरे पतोह को दाज नहीं। अच्छा, तो हमार पतोह का घूरे कतवारे का इला, तोहार पतोह सोने का था? अरे, का बात माई? ए भैया, हाँ? ए जवान होगा कि पतोहू का कहत है, हमार पतोहू जवान हो, तो हमार पतोह घूर कतवार है, इनका पतोह ना सोना हो गए। नाही भाई, ऐसन बात ना हो। हाँ? हाँ। हमार पतोह माटी का आइला, दिन रात खटत बाटे। तो हमार पतोह के लड़का होए ला डॉक्टर मना किया, बेड रेस्ट लिखे हो, तो हम एक काम करें, और कोनो बात सही नहीं, देखा था, इनका पतोह पढ़ी लिखी, अच्छा, बैरिस्टर कई के आइल है। हाँ। तोहार पतोह मान लो पतोह हो। हाँ। और माई के हमरे पतोह, पतोह हो ना हो? हैं? नहीं, तोहार नहीं, हमार घूर कतवार हल। का हो? ऐसन करे ना, सुना पहले, हे माई, ऐसन करना। हाँ। इन्ना सबके ना अलगा दे। जब अजीब करिए तो का करब? अलगा दे, जौन दादा तब पता लगी कि जौन परोसा खा लू, तहिया तहिया जाला। हम मंगा ले ऑर्डर करके, जानू ना, हमें धमकी मत दियो। जैसे चक्कर है सब। देखा, पतोह हमार चकराई जात हो, ओकर चक्कर आवत आटे। जानू हम ई सब बतरी के छान भौनी हो। तब जानू। हाँ। नहीं जानता, बस ज्यादा तबीयत खराब हो गई। तबीयत खराब ना तो कुल कोपर हो जाए। तू तोहर पतोह सोने का हो, हमार पतोह माटी का हो का? नहीं, तोहर पतोह चला है, देखा, सिंहासन पे बैठी है। हाँ। जा, हम जब आपन आपन करे खोज हम आपन कर लेबै। हमें पतोह के ज्यादा चक्कर में मत पड़ो, ठीक न खाए। अच्छा, देखा था भैया। देख, अलगाए देवी, जब आपन आपन करे खोई, हाँ। तब ना केहू के चक्कर आई, ना केहू के बुखार आई, ना केहू के ठंडी लगी, ना केहू के घाम बतास लगी, सब अपन अपन करी ऐसन। चला। हैं? धूरी की ना चाट जइहैं सब कमवा। चला देखा, ऐसे हमारा जरी राली नॉन, और रोज सीना पिरात रहल, हो, अलगाई गइलिन, कुल रोग छोड़ के भाग गयल। तो ऐसे एनहु के भाग जाई। इहो सब हो जी। हाँ, एनहु के भाग जाई रोग। हाँ, एनहु के रोग छोड़ देई, घबरा जिन।